चली जा रही है उम्र धीरे धीरे। भवानी परे जाए, गानवो बजाई बे नाही टाइम मिलत है, का जानी के फोन कई दीस। हेलो, हाँ, के बोलत हो? अरे मोटका, हमें नहीं चीन्हियो? पतरका बोली थे, तहार बहिन। अरे, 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 जिज्जी पाए लागी। अरे दूसरे नंबर से फोन किहू है, तहार नंबर तो हम पतरका बहिनी के सेव किहन है, तो तू वही पे किहू नहीं। अंते अंते से फोन किहू तो नहीं जान पावा। और बतावा, हाल चाल का है? अरे मने हम कहा ई करवा चौथिया कस बीती? भारती बहिनी, 5 किलो, 5 किलो ले पिसान सानियन, ढुई एक डेढ़ पसेरी ले दाल पीसन, अउ बढ़िया फरा बनायन, कुल फरवा दाल भरा बनाई, एक्कहु गोली बाती नाहीं बनायन। खीर बनायन, अउ सब्जी बनायन, आलू परवल टमाटर के बटुली भर के, अउ बड़का बटलवा भर के खीर बनायन। आज तो ले खाई थे, अउर का करवा चौथ कस बीती। एक ठो लाल लाल चटकउआ कलर के नगधरी साड़ी लिहे रहन अपने मनसेधू से, 3000 रुपया के पहिने रहन। अउर का करवा चौथ मा करे के है? आहा, भगती बहिनी, खाए पिए के हम पूछे हैं तुमसे? यही मारे तहार नाव मटका धरा है। अरे हम ये पूछनी कि काव दिहिन तोरे मनसेधू गिपिट विपिट? काव जीजी गिपिट? ई काव होत है? काव दिहे गिपिट हम्मै? झउआ भर साड़ी खरीदे हन यह दे। विमल का झोरा ले बैठी हन। तनी बयार चलत रहा, ई पेनक तरे आयन, बैठन अपने घर के पिछुआरे। अब कुल साड़ी लिहा आयन आपन। स्टोन लगी, जरी, जिम्मी चू, बनारसी, अउ कुल लिहन, अउ बढ़िया ही चपलट चपलट धइ दिहन, अउ चेन लगाइ दिहन विमल के थैलम, एका टरंके में डाल दियब। अब कौन जरूरत है? अब यहाँ बियाह नोन गाँव ठरी तो निकारब। वो हो बौरहा मारो, अरे कुछ तहार मर्द करवा चौथ के तोहफा दिहिन, तोहफा, जैसे कि सोना चांदी कौनो चीज। अरे नाही जीजी, कुछ नाही लाइके देनी है। 3000 रुपया के साड़ी न का जानी केवनी मेर खरीदी नहीं। एतना करकच, एतना बलबा, एतना करकच, एतना बलबा। वो हमही जानी थे मुला, पर हम लइके तब दम लिहन, हमरो नाव तो मोटका है। तरी नौवा सवजनियो कदी भार परत है कि नाही? अच्छा दीदी, तो तुहे का जीजा दिहिन है तोहफा ओफा? अरे कहाँ ना, नाके के फूल लइके आए हैं, अउ आई एप्पल देवा है, एप्पल। कहिन अब तुहू एप्पल चलाओ। एप्पल? एप्पल तो हमरे मनसेधू भूखी रहन, ओकरे एक दिन पहले 2 किलो लइके आए हैं, 2 किलो। हे, कौनो जरूरी ना, कौनो नोहर ना है एप्पल। जब जात है बिलारी भीटी, आने वहीं बजरवा आई हमरे बिलारी भीटी, तब लइके आवत है एप्पल। हाँ, अब ये अंग्रेजी में तू बोलत हियो, ई नाई कहते सफरजनवा। है नहीं तो एप्पल, एप्पल करे डालत हियो, मार लाए रहे 2 किलो। जीजा कितना किलो लाए रहे? जा बच्ची, गंवार के गंवारे रहि गयू, पढ़ियो लिखियो नाई, अब बाद में गाँव बियाह कइ दिहिन, देहात भुच्चड़ मा, वही में रहि गयू। हम एप्पल फोन के बात करी थे, एप्पल खाए वाले के बात नाई करतन। अरे हम कहाँ गंवार, गंवार तो तू है, तू कहो एप्पल दवाइन है। अरे तो एप्पल माने एप्पल हुआ था, तू एप्पल फोन थोड़ी ना हमें कही हुआ कि हम एप्पल फोन हमें दवाइन है। हाँ, तब का करी एप्पल फोन दवाइन है तब? अरे राम, अरे तो दवाइन है, वह तुम्हें बतावत रहन, हमें एप्पल फोन दवाइन, अब नाके के कील दवाइन, अब 5000 के साड़ी लाए रहे, वह कुल बतावे खातिर फोन करे रहन कि तू का पायू। तो काहे हमें बतावत हूँ? दिहे ना तू तो तू ही चलाओ। हमें का बतावत हूँ? अरे हाँ, जो वह फोनवा तो जौने के पीछे सफरजंद छपा रहा था, वह तो एप्पल। आज हम कितने साल से एप्पल चलाई थे, पीछे सफरजंद छपा है, ये नहीं तो रुकी रहो। बनवारी जी का हमरे आवे दियो तो अपने फोन के पिछवाड़ा का फोटो तुम्हें खींच पठाई दी थे। हाँ? हम कभौ बखान नाई मातन जीजी। तू रहत होबू शहर कहर में, हम गौवा में रही के जौन सुख करी थे कि शहर के मनई काव करत होइहैं। तू आज ले हुई एप्पल, हम 2 साल पहलवा ही एप्पल दवा दिहिन है करवा चौथ में। अब मैं का दवाए है ना, हम अपना बेच के लिहे आए हन एप्पल। हमार चलावे के मन भर का है, हम खेत बेच बेच कुल सामान ले लीत है। हमरे औकात ही औकात है, ढेर कुल लेके खेत है हमरे। अब ब्रिज बाला है दीदी, बनवावे के बहुत मन कहत है, बहुत मन कहत है। अब सोना होइ गया है 1.5 लाख रुपया। अब सोचित है सागवान का पेड़ तैयार भा है, तीन चार ठो सागवान का पेड़ कटवाई लिया, अब जा ब्रिज बाला बनवाई लाइब। हमें यन से पूछे के जरूरत नाहीं है ना, ये हमें खरीद लइहैं। हम अपने मने कुल हम होलसेल मालकिन है कि केहू का कब्जा में नाहीं है ना हम। तो बहिनी तोहरे बढ़िया है, हम तो जाने तू एप्पल ओप्पल फोन के बारे में जनबे न करत होबू, तो बहिनी तू 2 साल से चलावत हिउ। हाँ बहिनी, तू तो खेत बारी बेच के एप्पल खरीद लेत हू। बहिनी, हमें खेत बारी बेच के एप्पल नाहीं खरीदेन, हमरे मनसेधू लाए के दिहिन है पैसा जो हुआ के अपने सैलरी में से। बहिनी, हम खेत खुबारी नाहीं बेचन फोने खाती, तोरे अस बउरही नाहीं हन। अब बहिनी, तू झुमकी झाला खाती पेड़ वेड़ बेच डरबू, तो भाई तहार बतिया निराली है। तो हमार निराली बात है तो का करे फोनवा करत हिउ? ए नहीं तो ब्लैक कलर, ब्लैक, ब्लैक माने काला, काला कलर के एप्पल फोन, बड़ा करी एप्पल छपा है। आज 2 साल से तिर चलाई थे, 2 साल से तिर। पर हम मजाल हुआ कि केहू कहे हुआ कि हम एप्पल चलाई थे, एप्पल चलाई थे। हमें डाका नाहीं मरवावे थे। अब बाकी चीज रे, गहना रे, साड़ी रे, कपड़ा रे, खाए पिए के सामान रे, हमरे घर में ट्रंक भरी के पड़ा है। हाँ, अब उ ड्रोन कैमरा चोरी के मारे नाहीं पहिनन करवा चौथिया मा, नाहीं देखते फोटो स्टेटस लगौतन, उड़ जाती हमार गहनवा देखी के। झुराए कांटा हो जाते, वैसे तू दूबर पातर है यू। और ज्यादा हमरा केहू का अपन चीजो गहना नाहीं दिखावतन होवे ही नहीं, नाहीं कुछ परे ठाने तो मांगो हमार चीज गहना, साड़ी, कपड़ा, लत्ता, यही मारे। ड्रोनवा चोरवा के मारे आधा डरान है, नाहीं तो देखती हूँ जैसे हेमा मालिनी लगतन, तैयार होतन तो लाल लाल चटकउआ साड़ी रहन। अब गोरहर तो हम हियाँ हन, लाल कलर नीके लागत है। अच्छा ठीक है बहिनी, धरी था, हमें बड़ा काम है, हमार लड़का स्कूल से आइगा है। अच्छा बाबा, तहार लड़का कैसे स्कूल से आइगा जीजी? अच्छा, ओ हमार तरीफिया सुन के तुहरे पेट में पिराए लाग होई ना? बखान पेले खातिर फोन की हो रहा। अच्छा ठीक है, धरो, हमहू के बड़ा काम है। पतोहा, ये पतोहा, कहाँ है यू? का अम्मा, यही बैठी हन, साड़ी कपड़ा धरत रहन, तहरो अपनो। अच्छा ठीक है, और जाओ फरवा बहिनी छौंक दियो, ढेर कुल्ले तो बहिनी तू फरा बनाए डारी है। अरे अम्मा सुनो, हमरे बड़की जिज्जी का फोन आया रहा, जानू कि नाही? आ जौन बड़ी बड़ी फेंकत रहीन, एप्पल दवाइन है, हमरे मनसेधू की ले दवाइन है, ई दवाइन है, फलाना ढिमका। अरे हम जौन मेर बोला कि फोनवा ही काट के धइ दीहिन। अरे हाँ पतोहा, सुनावे में तो तू अगवा है, तोहरे आगे तो मोदी फेल हो जाए। आ मने तोहार जीजी के हुआ?